आज नाहीं छोड़ब चमेली, आज तुहें हम छोड़ी नाहीं सकित। हाँ, आज यहाँ परकम तू हमें मिल गयू ना, आज परकम तू मिल गयू। ऐसे कुत्ता से जिंदगी हमार बेहतर होइ गई। कुत्ता के तो जिंदगी नीक होता, लेकिन हमार जिंदगी चौपट होइ गया है। हाँ, जैसे कुत्तवे चलत ही ना पीछे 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 पीछे, वैसे हमें चले पड़त बा तोरे पीछे पीछे पीछे। हाँ, कुत्ता के तो जिंदगी नीक है, लेकिन हमार जिंदगी कुत्तो से बदतर होइ गया है। हम ऐसे रोज ताड़ा करी से, तू कहाँ आवत हू, कहाँ जात हू, कहाँ उठत हू, कहाँ बैठत हू, काव खात हू, काव पियत हू। हाँ, हमें पता चला, कैसो भी, कैसो भी पता चला कि तू आज ही परकम घूमे आयु, तो आज हम तुहें पिछुआई लिहन। हाँ, अब हमें यहाँ केउ देखत नाहीं बा, ई जान लो, आज हम छोड़ब नाहीं तुहें। हाँ, आज हम चुम्मा लेके तोहार रहब, एक आध समझे रहो। हाँ, हम दिन रात जौन है तोहरे बारे में सोचित है। हाँ, I love you जानेमन, हम तुहें छोड़ नाहीं सकित, एका जान लियो। अरे दहिजरा के पूत मरगौना, छोड़ दे रे, छोड़ दे, कौनो पर देख लिहे परकवा में तो का कहिए, का कहिए रे मरगौनवा? हम नाहीं छोड़ब, हम नाहीं छोड़ब, कतई नाहीं छोड़ब। चाहे जौन आज तू कहि दियो हमें, चाहे जितना गरियाओ, चाहे लतियाओ, जुतियाओ, मुकियाओ, घूसा मारो, लेकिन हम छोड़ नाहीं सकित। आज हम चुम्मवा बिना नाहीं रह पाए। अरे दहिजरा के पूत, तोका भगवती माई लूट लइ जाए। हाँ, हमरे इज्जत पे हाथ डालत बा। अब्बा हम गोहार लगाइब, गोहार लगाइब, गोहार लगो पंचो। हाँ, हमें छेड़त बा दहिजरा के पूत, भगवती माई लइ जाए का। हाँ। हे चमेली, हे, ज्यादा ना बतकही करो, जान लो, हाँ, ज्यादा सती सावित्री ना बनो, हाँ, सती सावित्री ना बनो। छत पर चढ़ चढ़ हमें शीशा चमकावत रहू तब नाई, हाँ, शीशा चमकावत रहू, हाँ, नजरिया में हमरे, हाँ, तब नाई। अब आज बहुत सती सावित्री बनी बाटू, हाँ, छोड़ब नाई कतई, जान लियो, आज चाहे जौन होइ जाए, दगी दगान होइ जाए, तो हम नाई छोड़ सकी तुहें, हाँ, जान लियो। अरे वाह, कल्लू बहुत सही समय पहुँचे हो, हाँ, बहुत सही समय। लैला मजनू के इश्क चलत बा, हाँ। अरे हमसे को बच पाई, भला कल्लू से केउ बचाए पाई अपने आप के, हाँ? बताओ भाई बहन, हाँ? कल्लू ऐसन जगह पे ऐसे पहुँच जाती ना, भगवान के हमरे ऊपर बड़ा मेहरबानी रहल है कि हम पहुँच जाई, हमरे मनन कहिस कि लाओ आज पार्क चली घूमी आई, और ये तो लैला मजनू मिलाई ना, और कहा थी दगी दगान करिए, अब हम देख लिए ना, तो हवा निकल जाई, हाँ, गाल फट के दोना होइ जाई, हाँ, और जौन है, ये बा, दगी दगान करे हैं। अब एका दहिजरा पूते के प्यार से समझावे पड़ी, नहीं तो मानी नहीं। अब आज हम्मा ई बेइज्जत कई देई पार्क में, हमहू का पार्क में धुन लगाए रहन घूमे खातिन। हाँ। अरे बाबू सिंह, मने तुहें हम नाहीं मानित का, लेकिन तुहें हम सिसवा नाहीं देखावत रहन। हाँ, तू हमें गलत समझ लिहा, हम तुहें हमेशा भाई के नजर से देखेन। हाँ, तो तुहें गलतफहमी होइ गई, जान लियो। हाँ, अब बेइज्जत होइ जाब हम, हमरे भाई वही काव कहीं मुँह देखावे लायक नाहीं होइहैं। छोड़ दो हमें बाबू सिंह, छोड़ दियो। ऐसन है ना, ऐसन है, जौन भी लड़की या मेहरारू बाबू सिंह के नजर गड़ी गए, उ बच नाहीं सकत, उ कतई बच नाहीं सकत। चाहे जौन होइ जाए, दुनिया एक से दुई होइ जाए, लेकिन हम छोड़ नाहीं सकित है। एका तू जाने रहू, बाबू सिंह के नजर जौने पड़ गए, गड़ी गए, उ जान लो उ सामान हमार। और तू बहुत नीक आइटम हमें लागत हू, हम तुहें नाहीं छोड़ सकित है, एका जाने रहू। अरे बाबू सिंह, तुहें आपन अगर प्यारे साबित करे से तो दूरे हट के करो ना, तू हथवा हमार छोड़ दियो खाली। हाँ, हथवा छोड़ दियो। भाई बहिन, अगर ये हमार हाथ छोड़ दिन दहिजरा पूत, तो आज ले चप्पल, तै ले चप्पल, तै चप्पल देब आज इन्हें। एनहू का समझिया कि कौनो लड़की से पाला परा रहा, हथवा छोड़ा तो कैसो। ठीक है, ठीक है, हम छोड़ दीत है, लेकिन जान लो, हमें चुम्मा देक परी, चुम्मा देक परी। अरे बाबू सिंह, पहले तू हथवा तो छोड़ो, तब तो चुम्मा पाइबो। ठीक है, देखो, हम तुम्हें छोड़ दिहन, अब चुम्मा हमें देओ। ई का, ई का, ई का, ई का, हमार बरवा काहे उखाड़त हू, काहे करवा ऐंठत हू? अरे बाप, बहुत दर्द होत है, काहे, ई का करत है रे, चमेलिया? हे दहिजरू पुतऊ, हथवा छूट गया ना, तुहू का जनब, तुहा भगवती माई लूट लइ जाए कि तुहू कौनो लड़की से पाला परा रहा। तोरे बहिन बिटिया महतारी नाई ही ना, तो तू काहे तुसे बहिन बिटिया महतारी समझबा? हाँ, तुहे जौनो लड़की नीक लग जाई, तू छोड़बा ना, अब्बे तुहे बतावत ही, तुहे अब्बे आज सबक सिखावत ही हम। दहिजरू पुत, अब तोरे समझ में आए? हाँ, अम्मा का समझे रहा तू? लड़की होई मजबूर होई, तू हमें छेड़ लिया वा। अरे मरगौना, आज के बाद तोरी हिम्मत नाई होई रे, दोखिया, कोढ़िया, खटिकवा रे, ते कौनो लड़की के छेड़ पाओ। आज तोर होलिया टाइट के देब, लिदिया बुचिया निकल जाई तोर। ले, और लत खावे रे, कोढ़िया, ले, ले खटिकवा, ले, ले, आज ऐसन घूसा मारबू कि तोर लिदिया निकल जाई, बाहर में आई जाई। फिर ते कौनो लड़की के छेड़े लायक ना रही जो दोखिया, ए दोखिया। अरे भैया, तो काम जम गए, बाबू सिंह पिट गए लड़की खाते। बहुत बड़ा बरमनई बनत रहे ना, बाबू साहब रहे ना, पिट गए लड़की खाते। अब अम्मा 1000 रुपया दिए तब मुंह बंद रही ना, गांव भर में, जवार भर में हम तो हल्ला करत कि बाबू सिंह एक ठो पार्क में लड़की के हाथे लात खाई गई, मार खाई गई, अब चले चाहिए, अब तो हमारी एंट्री हुए चाहिए। का हो बाबू सिंह, बाबू सिंह, ऐसन करम काहे करत हो जौन लड़की के हाथे मार खाई गवा? जा मर्दवा, तू गाँव जवार के बड़मनई रहे हो, हाँ? बड़मनई लड़का, और तू ये लड़की के हाथे लात खाई गो, मार खाई गो, हाँ? हाँ? गौवा भर जवार मेरा सुनी तो का कही, हाँ? अब कैसो हमें आपन मुंह बंद करे के परी, नाहीं तो तू बदनाम हो जाबो मर्दे, हाँ? कहिए फलाने बाबू के लड़कवा जौन लात खाई गए, लड़की के हाथे मार खाई गए। अरे बड़ी नाक कट जाई तोहार, तोरे दादा के। नाई कल्लू, हाँ, नाई कल्लू, जौन कहबो तौन हम तोहरे लिए करब, लेकिन जौन है ई बात यहीं दबाई दियो। हाँ, जौन रुपया पैसा कहबो तौन तुहें दइ देब हम, हाँ, लेकिन ई बात दबाई दियो कि हम लड़की खातिर मार खाएन है। का है ना कि यह चमेली हम्मे चाहे लात दें, जूता दें, घूसा दें, मुक्का दें, हम्मे तनिको बर कौनो चीज के एतबार ना बा, काहे हम इन्हें बहुत जान से ज्यादा मोहब्बत करीत है। हाँ, इनके पीछे पीछे हमार जिंदगी कुकुर होइ गए है, कुत्तवे जौन पीछे पीछे चलत ही ना टुकुर टुकुर, ऐसे हमहू चलित है, का करी। अब इन्हें अतना मोहब्बत करीत है कि हम्मे मार, लात, जूता, घूसा, हम्मे कौनो तरह के इज्जती के कौनो खौफ नाई बा। हाँ, लेकिन गौवा जौरो में हमरे ज्यादा के इज्जत बा, सम्मान बा, हिनाते ओकरा करती। कल्लू, केहू से कहो ना भैया, ना कहो भैया, केहू से ना कहो, हम जौन कहो तुहन, तुहें हम रुपया पैसा हमेशा जब तोरे घटी तो हम दिया करब। हाँ, लेकिन कहो ना, हाँ। अरे नाई बाबू साहब, नाई। अरे हम तोहसे बड़ा रुपया लेब, हाँ, लेकिन हमें बहुत अर्जेंट एक ठो जरूरत रहा, हाँ, 4-5 हजार रुपये जरूरत रहा, वो हमार मदद करे तो ठीक रहा। हम तोहसे बड़ा रुपया थोड़ो लेब, यह काम में करती थोड़ो रुपया लेके हम कहूँ गाँव जवार में कहब, हाँ, हमार मदद कर देते तो अच्छा रहा, हाँ, हमें 4-5 हजार के जरूरत रहा। हाँ, ठीक है, ठीक है कल्लू, तुम पैसा ले लो, लेकिन भैया केहू से ना कहो भैया, केहू से कहो ना बाबू, हाथ जोड़ित है, हाँ, हाथ जोड़ित है, केहू से कहो ना भैया। देखो भाई बहन, देखो, देखो केस पैसा पाई गए ना। ये वो कल्लू के दिमाग, कल्लू के, हाँ, कल्लू के दिमाग के आगे केहू नहीं चल सकता, हाँ। और तोरे लोग सब्सक्राइब नहीं करो तो हमरे चैनल के भाई जान लोग आगे बढ़ाओ।